देख। अरे, अरे। अरे भगवान हो, लाओ कुछ यार, दीपावली आइ गए है और मेहरारू अलग तंग किया रहत ही हिमा कि सामान ले आओ, पटाखा ले आओ लड़कन के। बप्पा के तबीयत अलग खराब है साला, वो लेटी है मेहरारू, साला झाड़ू लगावे के परी अपने कुल है। देखिए इन्हें बाप है, उन्हू बीमार है परा हैं, इतना दिन से दवाई चलत है साला, पैसा ना कौड़ी। उन्हू कोनो व्यवस्था करी भैया, जल्दी देखी कहूँ काम वाम मिलत तो कइ ली दुइ चार दिन, 200-400 के व्यवस्था होइ जात, दीपावली मन जात भैया कौनो में, नहीं तो कौन मेर मनी अब नाहीं समझ में आवत है। असो दीपावली कैसे कटी दादा? भगवान गरीबता ना दिए तो बहुत ठीक बात है, चाहे जेका। अरे भैया पलटू, ए पलटू, अरे दवाई वाई भैया नाहीं आई, दवाइयो ओरान है। कैसे मार डरबो लेटे लेटे, खांसी आवत है, अलग तबीयत खराब है। कहाँ रह गयो हो? का हुआ दादा हो? अरे दवइया ओरान है, चला जाओ ले आओ। दवइया तो लवही के रहा, ई मेन मेहरू लड़के सब परेशान किया हैं, गोला लावे के है लड़कन के, पड़ाका लावे के है, मेहरू के तबीयत खराब है दादा, का बताई, बहुत समस्या है पैसा के। अरे देख लियो कुल दवाइयो लिहाओ, वैसे घरो के सामानवा लिहाओ। अब लावे के तो परबे करी, कहूँ नाहीं कहूँ से देखी थे, कहूँ काम धाम लागे तो साला कमो नाहीं चलत है, कहूँ की मजदूरी धतूरी कइ लियो। चलो ऐसे रोज परेशानी न रही भाई। अब जाए थे देखी थे, काम वाम कहूँ लगाए थे मजदूरी, तो लेके आए थे दवाई वाई कुल के, मेहरू लड़कन के कुल पड़ाका वड़ाका ले आई। ठीक है दादा, आए लेटा रहे हो। बुलाओ ना, दवाई लिया आओ। ठीक, ठीक, लेटा रहे हो, हम लाए थे संध्या में व्यवस्था दे दे। देखी तो फुलझरिया खाना ना बनाइस कि नाई बनाइस। फुलझरिया, लाओ टिफिन उफिन दे दे, जाई कहूँ काम वाम कर आई तनी भर। चलो भैया, देखी कहूँ जुगाड़ लगाई। हाँ भैया, काम लाग गए रहा भगवान के दया दृष्टि से। तो दादा के दवाइयो आइ गए है, कुल थोड़ बहुत गोलो पटाखा आइ गए है। चली दी, लड़के बच्चे तो अब्बे खुश होइ जइहें, गोला पइहें, दीपावली है ही महियन, पटाखा वटाखा जलाई के। बहुत वजन सामानो है साला। जो सामान ले आओ तो रख। का है रे माँ? सरदार, एमन कुछ ना है। एमन चला के लिए देख। अरे देख, एमन इसमें क्या है? कुछ ना है, एमन खाली लड़कन के गोला पटाखा। हट, हट। दादा के दवाई, हमरे एमन कुछ ना है। ए, नौटंकी नहीं। खड़ा रहो इधर, इधर खड़ा रहो। कुछ ना है सरकार। लेकर जा रहा। कुछ ना है सरकार। आगे चल। इसमें कुछ नहीं है। कुछ ना है सरकार। देख उसमें क्या है, देख। सरकार, ओमन खाली लड़कन के गोला पटाखा त्योहार रहा सरकार, काम नाहीं लागत रहा कौनो मेर, हम काम मजदूरी मेहनत किया ना सरकार। भूख बहुत तेज लाग है। दादा के दवाई है ओमन, और कुछ ना है। तो खाना लेके चला आवे, बना के खा लीन जाए। जाओ खाना अपने घर से ले आओ। और तब इसको ले जाना सामान, गोला पटाखा जो तू लेके आओ, सब ले जाओ। भूखे मर रहे हैं, जाओ खाना लेके आओ, ओकरे बाद में ये सामान आपका दे देंगे। इतना जुलुम ना करो सरदार, हमरे कुछ खाए के ना है सरदार। चुप। जाओ, जाओ, खाना लेके आओ, जाओ। काम कर, जा खाना बनवा कर लेकर। जाओ। तो सामानवा ले जाई साहब के ऐसे चला जाई? नहीं। अरे, जब सामान दे देंगे तो भाग जाएगा। सामानवा जैसे सरदार दो एका देबो, जैसे घूम कर आएगा ही नहीं। अरे, भाग जाई। भाग जाई। अरे बप्पा, हमें तबीयत बहुत ज्यादा खराब है, दवाई है ओमन। दवाई है तो भी ले जाना दवाई, बाद में खाना लेके आना तो दवाई लेके जाना। जब तक दादा हमें निपट ना जाए सरदार, दवाइया दे देते हो बस, और खनवा लेके हम आपके आ पहले खाना जा लेके आओ, फिर बाद में सामान लेके जा। जाओ, खाना लेके अइबो तो मिल जाए सामान, नहीं तो जल्दी। कहूँ जाओ ना, हम यहीं यहाँ लेके आए थे खाना, हम बहुत परेशान हैं। हम लोग यहीं रहते हैं। जा, हम इंतजार यहाँ करेंगे। ठीक सरदार, ठीक। केहू खबर न किहो। सरदार, हाँ। चलो, ही जंगल में लुकाई जाइत है, अब आई तो आवाज दी। चलो, ठीक है। और हाँ, ज्यादा घना जंगल में लुकाओ। और जंगल ये जबर है, है। पहाड़ पर लुकाओ कि देखाए कि वो आवे तो आवाज सुनाई पड़े। हाँ, चलो, चलो। सरदार, चला जाए। ठीक, ठीक, ठीक। बस यहीं छुप जाओ। सरदारो बड़ा झांटू है। ई का हो? ई का हो? चले लुकाए तब हुआँ नेउरे नेउरे चलत हो, सरदार बना हो तब हुआँ का कहे नेउरे नेउरे चलत हो। ऐसा है, छुप जाओ, केहू के ऊपर, सुनो, छुप जाओ, केहू के ऊपर भरोसा ना करो। हाँ, अच्छा। जब वो आई, आवाज दी, या तो जने देख लिहो। और ना हुए तो कहूँ सथवा में लइके आवे। धोखो कर सकत है भैया। ना, इसीलिए पहाड़ के चोटी पर बैठा हो। हाँ, ये बात है। देखा जाए, हम लोग पहले गोगा गोहरावे तो आराम से चला जाए। बस आवे दो, जब आवाज मारी, हाँ, तो तू ना जाओ, हम ही चला जाब, देख लो। हाँ। चली दादा, देखी कौनो मेर यही मेहन गरीबी हालत में दुई पैसा के रोजी रोटी लाग रहा, यही सारे बदमाश मिल गए, वो छोड़ लिहिन। जाब घरे कवन मुँह देखाई, लड़कन बच्चन का दीपावली रहा, दादा क दवाई रहा, मेहरारू अलग बीमार रही, अब घर मा खाना बनावे कुछ वैसो नाहीं है साला। अब चलो देखित है कुछ बनवाए लेके जाई दी, का पता वापसे कइ दिए, नहीं तो बड़ी समस्या होइ जाई, का बताई अब। चलो भाई दादा घरो आइ गए है, कुछ सामानो कुल सारे छोड़ लिहिन डकुइये। देखी तो फुलझरिया हमार कहाँ ही, देखातउ नाही घरो। फुलझरिया! आहो। कहाँ चली गई भाई, घर में ताला मारा है? अरे तू आइ गया। पिछोरवा ही गा? नहीं, घरा में यहाँ लाओ सामनवा। अरे सामनवा का बताई दादा, कुल डाकू मिल गए रहा, कुल छोड़ लीन अब। ई कैसा है? वही में दवाइया रहा लड़कन के, फुलझरी, वही में कुल रहा, कुल इहे गोला तमाशा, कुल इहे जवन रहा। कौनो मेर काम लगा आज 10 दिन पर, और वहू में दादा बवाल होइ गए, अब का बताई अब हम। तो का कहिन? अरे अब का बताई, कुल कहिन कि हमें लाए खाना खवाओ, कुल भुखान है। तो ये तो मैं कही थी परेशान हो, रुक जाओ, हम खाना बनाई दीत है। अरे तो रसनो पानी तो ना रहा घरा मा सही से थी। अरे तुअर में जो राशन है ओका बनाई के हम दीत है। ठीक है, तब लाओ बनाओ, जब तक अब दे दी कौनो मेर। तू बैठो, बैठो वहीं, हम खाना बनाई के दीत है। अरे जल्दी तैयार कर खनवा, नाहीं तो कुल कहिन जल्दी ना आइबो तो खनवा लइके तो हम सामनवा मनवा दिएबो, अब नाहीं, हम दादा के दवाइयो धरा है। कहाँ गए हो? लाओ जब तक झड़ुइये लगाए दी तनी भर। कहाँ चला गए हो? अरे ये झाड़ू लगा देन दीपावली, हम कहन ला सफाइये कर दी, तोहरो तबियत खराब रहत है। हाँ, ले खाना वाला ले जाओ, बन गवा। तैयार होइ गए? हाँ, ले जाओ, जल्दी जाओ। अरे हमार फुलझरी, हिक पाए दो तुमका हम मोहाइत है दादा, इतना कुली है। आओ, ले जाओ, जल्दी जाओ। भगवान करे सबके ऐसे मेहरारू मिले दादा। हेलो। लाओ, लाओ। अरे कुल तीन चार मिला रहे, तो है खाए भरे कुल का? अरे ले जाओ तू, है खाए भरे। चलो दे दी, खाए लिए। सरदार, हाँ। 1 घंटा होइगा, और 1 घंटा कहि रहा कि 1 घंटा के अंदर में हम आ जाबे, और 1 घंटा होइ गया, अइबे नाहीं किहिस। तो तई बस देख लियो, देखो आवत है, तो पोजीशन ले लियो कि का है। ठीक है सरदार, भैया तू जाओ देखो उधर से। देख के आई तो है सरदार, और ऐसा ना हुए कुछ दाल मा काला करे हुए। अरे जाओ, पता लगा लियो, जब आए बताओ। ये तो उनका खानदान मिटाई दिया, अतरा हम गोली मार दिया। ठीक सरदार। देख के आओ। देखात नाहीं है कहूँ। अरे सरदरवा, पेट फूटा जात है हमारे यहाँ भूख के प्यास के मारे, कहूँ देखात नाहीं है। लागत है कौनो आवत है, सरदार का बताई जाए गए कि आया है। सरदार से चली बताई हम। सरदार, कौनो आवत है, दिखाई पड़ा है, और भूख के मारे पेट फाटा जात है साला। कौनो आवत है तो अच्छा ठीक है, तो आई तो आवाज देबे करी। हाँ। चाला कली। हाँ भैया। कैसे ठिकाई? कुछ ना ठिकाई, तोहार पेट पिरात है, हमार पेट फूटे वाला है। अच्छा। हाँ, भूख से हमार पेट फूट जाई सरदार। अरे चुप रहो भाई, आवत है तो काहे परेशान है? खनवा लिहा तो जाइत है, ये सारे बदमाश में घूम मार मूर न दिए हुई मैयन, जहाँ अपने फुलझरिया का एकलौता आदमी है दादा, और दादो बीमार हैं। देखा जाए जौन करिहें, मार दें सारे तो मार दें, हाथे में उधर तो मर जाब, और कोनो रास्तो तो नाहीं है। डाकू भैया, ओ झाटू भैया। सरदार, लगता है वो आ गया। चलो खाई। चलो खाई सरदार, चलो खाई, अब नहीं तो पेट फूटा जाए। जाके देख के आओ। देख के आओ, देख, देख। जा भैया। खाना लाया? जी सरदार। किधर है? लो। खाना हमरे न कर दियो। जो चला हमारे भूख के पेट फूटा जात है। पेट पिरात है। चला कर लियो। ला बैठ जाओ, खाई पहले, तब ओकरे बाद में यह बात करब आगे। करो, हम पेट फूट जाए सरदार हमार। बैठो। भूखिए से हमार पेटवा एक बार फूटा रहा। डाकू भैया, सामान हमार दे देते तो हम चला जाए। ये भी सामान ले जाओ। चला करी खोल। रुक जाओ, खोली तो लबलबान हो। पेट फाटा जात है। जल्दी खोल, जल्दी खोल। हमारे ऐसे भूखे से कलिया पेट फाट गवा, तब नाहीं हम कुछ बोलन, तू लबलब लबलब करे रहा। कच्चा करे हो, पेट फाटा जात है। हमार पेट फूटा जात है भूख से। खोलो, पहले हम खा लिए तब तो खाओ। तू कम काम करत हो। सरदार, अब जाए के कुल पेट हमार भरा। अब सरदार चाहे जौन काम बताओ, पूरा काम हम करब। अब गोला दागब, जहाँ बताओ वहाँ घर में कूद जाब। इसको कहीं रख दे। लाओ, पी लिया जाए सरदार थोड़ा। नहीं, बस, बस, बहुत हो गया। खाना खाया और पिया, बस बहुत हो गया। रख दे इसको, रख दे। भैया, हमार पेट भरा। हेलो। डाकू भैया, अब आपका हम खाना खवा देन, जस कहो जस किहन, अब हमार सामान आप वापस कर दियो। ठीक है, इसका सामान दे दो, ले जाए। दियो, ले जाओ। जाओ। और अगर कोनो जरूरत पड़ी तो हमें बताओ। जी सरकार। डाकू का हाथ के होए, डाकू का। बिल्कुल सरकार। ठीक। चला जाए सरदार तब। जाओ, तुम लोग कहीं से लूट के लाइए। चलो जाइत है हमरे लोग लूट के लाई सरदार, लेकिन तुम कहाँ मिलबो? यहीं मिलेंगे हम, चलो, इसी जंगल में मिलेंगे। ठीक है, ठीक है, हम जा रहे हैं। चलो। चलो। अरे, मजा आ गया। अरे यार, कितना पैसा ही पैसा हो गया। धन मिल गया है कि यार, सरदार खुश हो जाएगा। चला अकली, सरदरवा नहीं देखात है, कहि रहा यही जंगल। आवत हो ये भैया। आवाज दियो, आवाज दियो। सरदार, सरदार। हाँ, चला अकली। सरदार, आज बड़ा लंबा हाथ लग गया। क्या लाया भाई, इतना हंस रहा है, इतना खुश है, क्या लाया ये है? सामान देखो, सामान देखो। हम लोग लाए हैं। सामान देखो, ये सब लूटा हुआ माल है। अरे, इसमें क्या है, गोला तमाशा क्या करेंगे? इसमें अरे तो कुछ कपड़े हैं। अरे, सोना चांदी गहना है। सोना चांदी गहना है, देख, उसमें गहना है। दिमाग खराब है तेरा? सोना चांदी, अरे सरदार, सोना चांदी गहना हुआ है। इसको क्या करेंगे, यहाँ पटाखा दागेंगे? पटाखा लेकर आए हो ये सब पटाखा? ओ, सोना चांदी मारे गहने से भरा पड़ा, ये बतावत है। चुप रहो, खड़े। हो सकत है ओकरे मनहरवा के घर में हला गए रहा, क्या नहीं गोलवे उठाए लावा गा, वो बस सरदार बोलिए तब। हाँ। दिमाग है तेरे पास, माइंड है। हाँ, सही है, सही है। इसको ले जाओ, उस गरीब आदमी के यहाँ दे दो, उसका दिवाली हो जाएगा, बच्चे पटाखा दाग देंगे। और इसको अपने से क्या काम है? हाँ, जब हम लोग असली डाकू हैं, तो डुप्लीकेट क्या करेंगे? ठीक है सरदार, अपने के तो परिवार है। उसको ले जाके उसके घर के पास में रख के चले आओ, बच्चे लोग दाग देंगे। तो सरदार, जब पता नहीं लागी तो कैसे दाग दिहैं बच्चे? दाग देंगे, उनके घर के सामने रख दोगे, वो अच्छा, अकली। आ जाएंगे। हाँ, यो बात ले चलो, बता देना ना, बता देना। और कह दो तो सरदार, तू ही चला जाओ लेके। अरे, तुम ले जाओ, वहाँ रख आओ भाई। चलो, हम चला अकली, हमरे न चला जाए। उठाओ भैया। बहुत वजन है। ले चलो, मुंह धरो, ले चलो। अब दीपावली कैसे पार होई? सामान तो कोनो में रहा ही गया रहा, दादा के दवाइयो आइ गया रहा, लेकिन साला घर मा राशन पाइन रहा, ओका कुल बनाए के उन्हें कुल का खवाए दिया। अब यह एक समस्या होइ गया साला, बहुत समस्या है यार। जगावा गए रहा और सरदार कहिन कि ले जाओ, दे आओ सामान। चलो, सरदार के हुकुम हुकुम होत है। हाँ, दे दीन जाए। हाँ, दे दे, गरीब आदमी है। हाँ, दिवाली हो जाई। यहीं रख दो, यहीं रख दो। यहीं, यहीं रखो, यहीं, यहीं धरो और निकलो। ए, क्या हुआ भैया, क्या हुआ भैया? ए, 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 पकड़ मारो जो, पकड़। तब दादा भाग गए, देखी के रहा। हैं? तो गोला तमाशा है, तो कपड़ा है दादा खरती हमरे। एक्शन। और गोलो तमाशा है। हे माता जी, दिवाली मन गए हमार, तहार कृपा जौन है बहुत लंबा है, बहुत लंबा हाथ है। ऐसा गरीबन के मदद करा करो माता, आपका सदा जय होए।